हाँ। हमरे बाबू की तबीयत खराब है। अच्छा। चल हमका नैहरे छोड़ दे, ऐसे तुम देख ले। हमरे लगे कौनो कपड़ा बा जौन पहिन के जाई? अरे दादा रे! जवन बा, उहे चुपचाप पहन के चला। हमका ढेर कानून जिन बताया। तैयार है ये? हाँ। ये पैंट फटा है, ये पहन के चलता है? तोहिन तो कहू कि जौन बा उहे पहन के चला। हाँ, ठीक है, चला। चला। साहब देत रही है रोज हमका। चल बैठा। ये ब्रेक कहे अपने बाप के कि गाड़ी देवाई तो नहीं, कहन साइकिल ले ले, नहीं मान। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। कहने हमार साइकिल ये ले जा। ए चपटा हुआ, तो जब साइकिल चलावा, लेकिन रहन मार बाप बक्सान मारी, बेच दारू पी ले हा, काम होने वाले गाड़ी ले बारे। बात तो सही है। हाँ ठीक बा, अगर हमार गाड़ी ले लाए मोहना बा, तो अपन भाड़ा किराया के चली आओ करा, हमका जिन कहो करा, ठीक बा? हाँ ठीक है, आज पहुँचा दे, कोई बात तो ना कहा। अबे साले। बाबू, ए बाबू। सुना? हाँ। तू जा पानी ला, हम बाबू जगावत है। ठीक है। हाँ, तू जा। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? जा तू आज, न ससुर जी रही हैं, न तू नैहरे अउबू। अरे दादा रे! ए बाबू, बाबू, ए बाबू, ए बाबू, बाबू ना रे। बाबू ला चश्मा लगा ले। अरे दामाद जी, तू है? हाँ बाबू, पा लगी। खुश रहा, खुश रहा। पानी उनी पिए के नाय? मंगाए ही। अच्छा। बिट्टी पनिया भी ना लेके आए? लेके आवत नहीं। अरे दामाद जी, सही सिनेमा में होता। का बाबू? बाबू का भा? मर गया मादर। ए रे! अरे जल्दी आ, बाबू के देख का होइ गया। बाबू, ए बाबू, का भा? पता नहीं बाबू, कहें सिनेमा में दर्द होता है, ओकरे बाद सोई गए कान। भाग, भाग, पीछे भाग, बहुत दोगला बाटे।